बस राजकुमारी बस, हमार घोर अपमान कइ देहू। ए राज में हमसे ज्यादा ताकतवर केउ नाहीं है। अरे। ये कैसे उठाई थे? अरे, टेबलवा सहित। अरे, अरे। राजकुमारी सुंदरी, राजकुमारी सुंदरी। केस पिताजी, बोलावत अहा? अरे बोलावत है यही नाते कि हम पूरा राज में डुग्गी पिटवाए दीन ही, सब राजा ही। अब स्वयंवर होए, तोहारे से बियाह उआह होए ना, बहुत हेरते कतौ मिलता है राजा वाजा। चला ठीक बाटे है। ओस बियाह होई नहीं पाए, बुढ़ऊ चलान बियाह कराई। स्वयंवर में सब बियाह होइ जात, हमें बहुत बड़ा बड़ा राजा आई हैं। मछिया हुआ। हाँ, तो का भा, तो ऐसे देखात ही है, तुम्हारा और कैसे होत? पहले चुप रह, दासी हो, दासी के ना रह जाना, आई हुआ। तो कभी जिंदगी में बियाह हुआ ना हो, राजकुमारी बनत है। पिताजी, एका राजमहल से बाहर कइ दे। नाहीं, रहाई दिया, के काम धाम करे कुल। रुक जाबे, इनसे ज्यादा काम अच्छा, करवाओ। बुढ़ऊ, तहनक रानी बन के आई यही ने। दासी हो, दासी के नाहीं रहा, चिल्ला ना। का हुआ, तू यही रानी बनाई आई हो का? ज्यादा दिमाग जिन लगावा जानू। अखिया बे निकाल बेच देब। आई देख ले। हियाँ रहत रहत महल में कुल खात है, खात खात बौराई है। ई कुल ऐशो आराम के इनकर उहाई है। हाँ। तब आवाज निकले लाग बाटे है। अरे निकले लाग बाट करेंड मायो से खात है, गेहूं है राजकुमारी बन जाता है। ऐसन करा ना, अब तैयारी करा, चला तैयारी करा, फिर आवत होई राजा वाजा सब। ठीक बाटे पिताजी। हाँ, सब कहि दे, सब आवत होई ही, ओकर बाद स्वयंवर हो, तब तोहार शादी होए। अच्छा। बड़का पिताजी है, मोछिया हूँ। पिताजी, एकर दिमाग फेल होइ गया लागत है। जाए दे अब, लड़किया है, का समझे उ? लड़किया हैं, तू ज्यादा सुख दे देता है, बस हमार चले ना, तो सबको ना वह नमक रोटी अलग से बनवा खिवाए दे। ना, ऐसा न करे के चाही, तब प्रजा दुखी होइ गया, तो राजा के सुखी न मिले। हाँ, इहो बात सही कहता हाँ। पिताजी, तब हम जाए अंदर? जा अंदर, अब सब आवत होई ही, अब स्वयंवर तोहार होए। राजा केस बहुत मनई बटोरत है। का अरे कुछ खाने है का? हाँ, हाँ, अपने बिटियो के बियाह फानवइये रहे। आए, तो हमका तो ना नेवतवा दिहा राजा। अब भाई स्वयंवर होए, लड़के जब पसंद होए तब बियाहवा होए। अच्छा, अब भाई सब आवत हैं राजा लोगे, देखिही। अच्छा। हाँ, तो वही कुछ रखा जाए इनाम उनाम, जे जीत जाए साथे बियाह होए उनका। अच्छा। जब परे तब नेवतवा दे भाई, परा ना इन्हें। अच्छा। अब यार देखा कंफर्म होए कैसे बियाह होए। अच्छा। जात घरे, हम नेवता भेजवा देब जब हो जाए बियाह ना। अच्छा, तो बियाह परजा यही राजा। परजा हो, परजा, हम सब राजा ही, तबे परजा हो, तो हम सब तोहार सेवा करब। हाँ, चला। जा, जौन होइ सके हम देवाऊ। दासी, ए दासी। का हुआ है बुढ़ऊ? अरे कुर्सी उर्सी लाओ, लगाओ जल्दी से। कुर्सी लगाए, केथा बदे लगाए राजा? आ सब राजा जुटल हैं, जौन और देश वाले राजा है ना, सब आवत हैं हिये, स्वयंवर होए राजकुमारी के। स्वयंवर होए? और का, शादी होत ना, स्वयंवर होत में शादी होई है, सब राजा जुटल रही हैं। हाँ, बुढ़ऊ मछिया, उ चलता है ना अपने बेटी के बियाह करे, कर घंटे मार करे, ठमाई के बन कर बियाह हो, बन कर जिंदगी में। बियाह होए, कुर्सी लाओ लगाओ पहले। जा, ताई लेके आवत है, जल्द लाओ, कुर्सी लाओ, उठा लाओ सब। ठीक है, लेके आवत है। लाओ जल्दी, एक टेबल भी लेते आना। हाँ, टेबल। ला, और कुछ चाहिए? एक ठा और सामान हुई रखब, जौने से खुटवा गाड़ जात ना, मुअरा। ला, पकड़ा। हम ना बैठे, यूरी लगावा इसे लाइन से। एक देखा मुअरा रखा, खुटवा गाड़ी उठाए लो। हाँ, लेके आवत है बुढ़ऊ। ये बड़ी हरहट दासी बा एक ठी हमरे घरे। कहो महाराजा। हाँ, बोला। ए। हाँ। जितना रजाई गद्दा रहा, पूरा गांव बांट डारा, ठंडी में ओढ़े बदे, काव दिछाई? राजा वैसे रही चाहे, लेकिन परजा के सुख चाही, परजा सुख करता है अंदर। अरे। उठो, उठो, उठो। इसको ये पे रखा है का तो? ये पे रखा? का? ये पे रखा है का? जे ये उठाए ले, वही से राजकुमारी के बियाह होए। इतना वजन बा के उठाए के? जे ताकतवर राजा उहे उठाए। हमारे तो उठाई लेत ही, अब के उठाई लेत? हाँ, तो एका लड़की मेहरारू जल्दी उठाई लेत, मसे ना उठाई पौतेन, तब एका रखे यही। बुढ़ऊ। सुना महाराजा, एका निकार देता काहे ना? नाही जाए दे, अपने परजा है, निकार ना चाहे दासी ओसी के। कहाँ जाही, कहाँ रही? बहुत झगड़ालू बा। हे करियंडा माई करेठ माई, ज्यादा बोल मुनटई धच्चाब दे मर जाबू। ए, लड़ो नहीं। कैसन बोलत हई? अब सेम लड़त रहू, हियाँ बहस सब जुटी का कहीं? का कहीं बोली, तोरे इधर बियाहवे ने कराब। का पिताजी अजगुई यही हैं? अब भाई सब आवत हैं, देखा ये रखा भैया। एका हुमना कहियत है। मुअरा, मुअरा। जौन खुटवा गाड़ियत है भैंस बान्हे खातिर। एका जौन राजा उठाए ले, तोहार बियाह में सोए। एमे तो गोबर ओबर लाग बाटे, का छुए? का करे, तो खूंटा गाड़ी से गोबर लगबे करे ओमें। एका उठाए लेही तो बियाह होइ जाए ना। हाँ, हाँ, इनकर बियाह हुई सो जे एका उठाए ले। एका सब एक अंगुरिये से उठाए लेही। हाँ, चला भाई, अपन काम देखत जा, आवत होई सब। आजकल के मनइन के न जांगर नाहीं रहत है राजन के, हाँ। सुख करत हैं ज्यादा। वही हमार पिताजी जांगर आजमाई हैं। हाँ, मेरे पिताजी जांगर आजमाई घूमे। बक, राजन के यहाँ कुकुरिया से, ये ज्यादा ही बोलत है। एका का पिताजी निकाल दे, लेकिन जाए, नहीं सुनत। अब तोहार शादी हो चली जाऊ, केसी बोले, अकेले ही रहे, कूटी जाए। मछिया हो जा, अपने बेटी की शादी करा। अच्छा, जा जल्दी हियाँ से। जा भाई, सब आवत होई, जा। तोन्हन कहाँ जाता है रे? हम सब जाते रानी के पटावइ। पटावे ससुर, रानी के स्वयंवर आई है। रानी तो बियाह करई। हमहू बियाह करब रानी से, देखत ना यह बॉडी। ते राजकुमारी सुंदरी जवन आई ना, ओनहिन के स्वयंवर आई है। स्वयंवर आज गोर गोर हम आई तू है। गोर से नाय मतलब बा, उहाँ कौनो सामान रखे न, ओका उठावे के बा। उठावे के हमरे दम बा, देख न्याय पे होता तुसे। ओसे ज्यादा हमरे दम बा, गाँव को राजा है, गाँव के। गाँव के राजा के दम नाय हो, तू गई मुरई पलकी खात हन बस। ए, तो ससुर तू का खाता, तू जंगली है, हाँ? हमसे बहुत था खाई थी मांस। हम का जानी केतना ना सियार माकर मार के फेंक दे बाटी, हमसे ना कीड़े बीछी ना जीत पउते हैं। अरे तू मार मार फेंक, हम कुल बीन बीन खाए ले जाए, जान थक नहीं, हमसे, हमरे केतना जांगर केहू ना अभी ध्यान दे रहा जाए। कुछ ना जांगर, देखा अब जब के उठाए ले, वो तो पता चले, तू सब टिटहरी साथ गए, सब हम उठाए लेब, हम। हाँ, देखा के उठाए लेत है। हाँ, आए हडियाहू आए नहीं, कौन देश का राजा है ने? अरे, जंगली होशियार है, और लड़िया, उड़िया, भेड़िया है, कहाँ है राजा है, और के रहता होए? ले, अब ऐसे उठाओ, ऐसे फेंक दे। हे, जंगल में से आए हैं, बिना नहाए धोए, ए उठाए ले हैं। देखा? आए तो सुने बात ससुर भाग जाही रानी, तोहका का पता बाटे? अब देखा है, गाँव पर आ जाए, चला। हाँ, चला, आवा। चला। आवत जा। जानते हैं, जवन ए बाटी ने राजकुमारी ने हमार बियाह होइ जाए ना भाई, हमें खूब मजा आए। उ तो गोर के बाटे, हम करिए कही है, एकदम जान लो मजा ही आइ जाए, मजा ही मजा, चानी काटे। हम तो ना ओका ले जाब ना दुबई उबई घुमाए दे भाई। हमहू राजकुमारी शादी के देब, ठंडी के मजा लेब एकदम। बहुत मजा आए बियाह करे में। जानता राजा, हमहू से शादी कर लेब, जानता हमार पाँचों अंगुरी जौन बा ना तालाब में रहे, एकदम बूढ़ो रहे हमेशा। हाँ, घिये में रहे, घिये पाँचों अंगुरी। हैं? एक्कै राजकुमारी बाटे ने, सब मुँह लगाया है, जे उठाए पाए उहै, हम उठाए पाए। हमहू उठाए ले, हम बियाह करब, देख ले, हाँ। हमहू उठाए लेब, जानता कि नहीं जानता, उनका जब उठाए लेब तो हम राजा हो जाब और रानी हो जाए, ओकरे बाद जौन उनकर बहिन ओहिन रही ना, उन्हों पटाए लेब, अगर उन्हों सब लिया जाब हम तो। तो सब वही लखत भाग जाब, चला। पहले मैं ही पटाए लेब। आवा। दासी, ए दासी। हाँ महाराज, का हुआ? राजकुमारी बुलाई लिया आवा। केते बदे राजकुमारी के बुलावा है? आज उनकर स्वयंवर है, सब राजा लोग आवत हैं, उनकर शादी होए। अच्छा, फोन के रहे का? फोन नाय के रहे, सब सूचना दे रहे, डुग्गी पिटवाए रहे ना काल। ठीक है, बुला के लावत है। हाँ, लावा। केस पिताजी बुलाए हैं? बैठे ही। एक दासी कुर्सी कह दे, कह दे। तू नाहीं कह पावत हू, हाँ? हम करब तो तू कथे बदे बाटू है, देखे बदे। जब देखा तब हमारे कोसकात रहे, ला बैठे। आवा। कथे बदे आई हुआ। राजमहल में बाटू, सुख करता हूँ, खात पियता हुआ, आइटम दुनिया का यू बात बोलता हूँ। एक्का दाएं आइटम खाए के मिलता है, जब देखा तब मुस्कावत रही, हाँ? झगड़ा न करा, व्यवस्था जल्दी करा। दासी, एक काम बताओ तई, तू एक कुर्सी उर्सी फटाफट हटावा कुल इहाँ से। काहे हटाई? काहे हटाबू तू? सवाल जिन करे, काम करे, एक कुर्सी हटावा। ठीक है। केस हटावा तो कुर्सी ये कुल? जितना राजा महाराजा हो, तो उनका भुईं बैठवाऊ। भुईं? हाँ, पिताजी। अरे, कुछ रहे भुइयां, ऐसे मटिया में बैठी ही। हाँ, और का? नाहीं तो बीड़े सीड़े बाटे, ईंटे पाथर ऊपर बैठवाऊ। दासी। का? बीड़ा उठा ला, बीड़ा। बीड़ा? हाँ, वही राजा बैठी जितना आई ही। ठीक है भाई। कुर्सी पे ना बैठा बा, नाहीं तो जानता हूँ राजा हन। अपने लेवल पे, अपने बराबर अपना और का? हुआं रखा नीचे। हमारे ऊपर रखा तो भुईं रखा जमीन नीचे, नीचे रखा हुई। भुईं रखवावत हन, इतने दूरी दूर के महाराजा आवत हन, तो भुईं बैठाउबा, तुसे कुर्सी बैठबा, उनसे भुईं बैठी। शादी करई आवत हन, मजाक ना, ऐसे सिंहासन बैठ थोड़ा शादी करही। अरे शादी करई आवत हन, जब तोहरे बिटिया के बियाह ही आवत है ना, तो मतलब व्यवस्था अच्छे से कई जात है ना। जे हमरे कहे पे चले, उनसे बियाह होए। हमरे बाप के, पिताजी के अकिल देबू, दिमाग देबू, हट चली जाऊ, जा घर का और काम करा। ठीक है, हम जात ही। आई बकवास करता ही। अब जे हमरे कहे पे चले, उही से बियाह होए, भुईं बैठा, भुईं बैठे। हाँ, ई बात सही कहता पिताजी, नंबर एक। और का, अब ये जान लिए रखब, जेका उठाई ले, वही से बियाह होए। एका उठाएंगे तब बियाह होए? और का, जेकरे इतनी ताकत होए, वही तो उठाई पाए। अच्छा। जेकरे ताकत रहे, उहे राज कइ पाए, उहे राजा बने। चला ठीक बाटे, सही दिमाग लगाया है। हाँ, अब सब आवत होई, टाइम होइ गवा आवे के। पिताजी। हाँ। इतना टाइम हो गया भाई, एको राजा ना दिखाना है। आवत होई, पैदल ही चला होई ना, कतो साधन पाए होई। पैदल ही? हम तो सोचे घोड़ा ओड़ा से अइहैं। महाराज की जय हो। महाराज की जय हो। यह देखा कितना राजा आइ गएन। महाराज की जय हो। खुश रह, खुश रह। महाराज की जय हो। अपना अपना परिचय दो। परिचय? हाँ, कहाँ से आए हो, क्या काम किए हो? महाराज, हमार नाम है राजा हगनू प्रसाद। हगनू प्रसाद? हाँ। कैसे तुम्हारा नाम हगनू प्रसाद पड़ गया? महाराज जानता, हम इतना शौचालय अपने राज्य में बनवाए देहे हैं कि हम्मे सब हगनू प्रसाद नाम रख देहे हैं। बहुत सही, जैसन काम वैसन नाम। हम महाराज America, Dubai, France, Italy, Japan, सब जगह जवन है युद्ध कइ के आई ही है। जीत्या है, खाली युद्ध ही कीन है? जीता वही है। हाँ। हाँ, जीता वही, कतौ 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 मार खाए ही, लेकिन इतना जगह हम युद्ध कइ के आई ही। चला, अपन परिचय बतावा। बैठी? बैठे, चला। महाराज। हाँ। हम है बड़कवा सियार। बड़कवा सियार? हाँ, जौन तीन जंगल जीत के आई ही। अच्छा, जंगले जीते है, तबे तोहार नाम सियार रह देन सब। हाँ। चला, बैठे तू महाराज। भेड़िया उड़िया के हमहिन मारत रहे। अच्छा, अच्छा, अच्छी बात है। हम बताओ बाबा राजा। हाँ, अपन परिचय बतावा। हम है त्रिलोकी देव राजा। त्रिलोकी देव राजा? हाँ, तीन राज जौन हम राज करी थी। अच्छा, मजे के मतलब लंबा राज है तोहार। जो राज रहा हमार रहा ना, उहू लूट ले ही अपन हम। अपनो राज लूट ली है? हाँ, और का? अरे, तब तो बड़ा चोर है। चोर ना है, लूट ले, मतलब, हाँ, अगर ना लूटब ना, उन्हें सारे अकमादी करे लागत हैं। हाँ, गरीब रही, अकमादी न करी। हाँ। सही कहा, चला बैठे। बाहर बैठी? हाँ, बाहर चला बैठे। हमार सिंहासन लगब ना? अरे वाह, लगब सिंहासन। तोहार का नाव है? चोखई नाम हमारा। चोखई कहाँ नाव? तोहार नाम कैसे चोखई पड़ी है? गाँव पूरा चोखा बट्टी महीन बंटवाई थी 10 गाँव के। अच्छा, उहे चोखा खात खात मनई तोहका चोखई कहे ले आ गए। चोखई नाम पड़ गई। अच्छा नाम, चला बैठे, बैठे यहाँ, तू बैठे। अब सुनत जा। हाँ महाराज, बतावा। इहे धरा बा मुअरा, जहाँ खूंटा गाड़ जात है। हाँ। एका जे उठाए लेबा, उनकर शादी राजकुमारी से होए। अरे, ये तो हमरे एक अंगुरी खेल है, एक अंगुरी से हम उठाए देबे। ये का? और का? हमरे कानी अंगुरी खेल है, कानी अंगुरी की। तब तो बहुत बलवान हाथ गया, सब उठाए लेबा, दिक्कत होए। फेंक देब ऐसे। देखा। फिर तो ससुर तोहई चला जाबा उड़ के, एक उठावे लगबा। अबे देखा, उठा, उठा। राजा जानता है, अगर हमारे नाम सुन लें, भाग लें, मैं उठ के ऐसे। ठीक बा, अब्बे पता लग गया ना, चलत उठावा तो। के पहले उठाए? रहा जी, तोका पहले उठाए, बहुत ताकतवर दिखाता। चला उठावा पहले हो। चला। ए उठा ले है। ये तो दकवन चोखा दका बतावत रहन। चोखाई बना रहन। चोखा खाए खाए ताकत अभी गिर गया। चला, ये राजा उठावा तो। हम उठाओ परे? और ना उठाओ, बस जे उठाए, उ शादी होए राजकुमारी के। हे, हे, हे बे, ए उठाए ले है। उठाए ले, बड़का उठाए ले, उठाए ले। ए, उठाए ले। राजा पूरा उठाओ बा। खाली उहे मुहरा उठावे के पूरा टेबलवा ना है, पहले ओका उठा ले, टेबलवा उठावे त उल्ट जिया बा। देखा, देखा, देखा। मुहरा देखा, उठा ले। अंग्रेजी ना हमसे, हम उठाए देब तो उठाए देब। कुछ ना उठाए बाबू। उठाओ। देखा। यह देखा, यह देखा, हो एक एक राजा है, इनकी मुहरा ना उठत बा। ये तू ज्यादा हंसता है ना? हाँ, महाराज। चला उठावा तो की। हमार पारी आई क्या? हाँ। अब्बे देखा हम कैसे उठाए। हाँ। हाँ। हाँ, लागत बा उठाए ले तो कुल झटकत पटकत हन। अब्बे देखा, बस। काने अंगुरी से उठाए देबे का। हाँ, देखा तै उठाए लेबे। दिखाए अब्बे, दिखाए। महारानी हमारा यही। देखा, महाराज उठाए दे। उठाओ, उठाओ। महाराज, हगना उपद ना उठाए पाई, हमसे ना उठाए पाओ तो। तो नहीं, नहीं, हम डांगर ना होई, डांगर की। हैं? हाँ, ए, उठाए पाई। देख, अबे कानी अंगुरी से उठावत है हम। दावा? वाह, वाह, देखा। दिखाई, दिखाई, दिखाई। रुक गया तो हाँ, हाथे से उठाओ हम। हाँ, हाँ, उठावा। गधा है, ए, वो बैठ, बैठ, मर न जाए बहे, मर न जाए, मर न जाए, बैठ जा। यह देखा, कानी उठा, कानी से। अब बतावा ले, ई तो गजब होई गे। अब लागत तोहार बियाह न होए का, ये डंगराहो बचब एक ठी। एक बचा बाटे, उ तो और डांगर अस बाटे है। इन्हन इतना मरला है, ई लागत है पिताजी ने नगर में से ना इन्हन बनावटी राजा बन के आइ गए हैं। बनावटी ना, सही सही राजा हैं, बनावटी एक्कौ ना है, ताकत ना है बस। ताकत ना है बेटा, तब का उ हमसे बियाह करिहैं, हमार कैसे सुरक्षा कर पइहैं, कतौ जैसे घूमे टहरे लियाइ जइहैं ते। ई तो बात बा। बात बा ना, दूर तक सोचा पिताजी। का सोची, तीन तीन मिली उठाए, मोट मोट देखे डंगरा के बचे, अब ओकर कौन भरोसा बा? ऊ कभान उठाए पे, ऊ तो एक झापड़ मार दे के ऊ तुरंते मुँह के माटी ले ले। बस राजकुमारी बस, हमार घोर अपमान कइ देहु। ए राज में हमसे ज्यादा ताकतवर केहू नाहीं ने। अरे। देखा कैसे उठाई थे। अरे, टेबलवा सहित। अरे, अरे। देखा, जीत गया, हैया। राजा, अब का होए? जीत गया, अब हमार बियाह होए। ए, ए, ज्यादा खुश जिन हो जाना, तू कितना जीते तब तोसे बियाह ना करब, जान ले। हम जीते, हमार बियाह होए। ए, हे, कैसे बियाह होए जब राजकुमारी बोलत ही ना होए बियाह, कैसे होए तहार बियाह? सही हम कहा उठाए दी नहीं, तुम्हार बियाह होए। अरे, महाराज, हम तू बताओ। बियाह नहीं करब ना। महाराज बोले थे। डांगर अस बाटे ना, जा नहाए धोए के आवा, ना मुँह धोए ना, जैसे लागत है कौनो जिंदगी में ना नहान धोवा है। हाँ, वैसे आए हैं सुगर है, सुगर कहता हूँ के उठाई दी है। तोसे ज्यादा ताकत बा हमरे। कैसे उठाई दे रे? तो एमे चोरी के उठाई दे। तोहरे ताकत हजार खोए, लेकिन हम तोहसे बियाह साफ साफ कहते ना कर, बल्कि इनसे कहले चले। हमसे करबू? हाँ। राजकुमारी, ऐसा ना हो, जानता हूँ कि नहीं? ऐसा ना हो, ऐसा ना हो, हमसे हम जीते, हम बियाह करब। कैसे जीता है? काल ससुर जीत ले हैं। तोहसे तो हम कत्ता इन बियाह करब, सींग उंग बाटे कत्ता चौक देता अब हमरे अताड़ी से अताड़ी में। देखा, जब हमसे कह दे, हमसे बियाह हो, ज्यादा बोलो तो मारा तोहका हम। लड़ाई होए अब। हम महाराज कह रहे हैं, जे उठा ले, वही बियाह करे, हम तो उठा ले। तोहका उठा दे भाई। ए, पटक दे भाई, पटक दे महाराज। ये भाई के ताकत आई कहाँ से? अरे पिताजी जानत है, ये हमार सुरक्षा ना कर पाए, डांगर है इनका जे देख ले या देखा। ते थूक दे। और पहली बात इनका जे देखे ना कहे, हाँ, देखे में बॉडी शॉडी बनी बा, बाहुबली है। बियाह करब। इनके ससुर बियाह के भूत चढ़ा बाटे, अब उतार दे। इनकर भूत उतार दा, तबे तोसी बियाह इनकर होए ना इतना ही। अरे पिताजी, कैसे? लड़ाई दे, जे जीत जाए बियाह होए, लड़ाई दे कुल मिली के भाई, लड़ाई दे। लड़ाई दे, फैसला होइ जाए तब बियाह होए तो। ओए है देखा। अबहीं के उठाई ले, युग जांगर आई गे। अबहीं के युग जांगर होई गे। हे, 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 सुनत जा, तुसे आपस में जिन मार करा, हम रानी, राजकुमारी, हम न्याय करम ना, हमार पिताजी न्याय करी, तुसे कैसे आपस में महाराज, तू बतावा। तू सब आपस लड़बा, ऐसे बियाह केहू के न होए। पिताजी, हम जेका चुनब उही शादी होए। तू जेका चारू में पसंद कर, तू बियाह कराई देब। हम एना से बियाह करम। देखे, हमसे बियाह होए। तब तू सब जा। हाँ, भाग यहाँ, भाग जा, जाए मोहल्ले या, यह गा बाना रे सस। राजा बना हत गन, ऐसे राजा लगता हूँ ना, इहन है। तीन तीन लपटिया ना, लेकिन जीत ना पाने, इनकी ताकत ज्यादा बा। और का, जेकर पर चढ़ जाई ना, तब उ चाहे मारे, चाहे ना, तब उ दबाए तो जाए। देखा, महाराज, जब हमसे कई दिन बियाह करब, हमरे अंदर ताकत आई गया। यही बतिये महसूस होते, कहाँ ने ताकत बढ़ी इनकी, ये भाई की। ठीक महाराज, हम ये जाएंगे। अरे, हाँ, जब साथे रहम ना, तब ना, बगले अपने हाथ से सब में हाथ दें कर। चला। हाँ। जाते महाराज। हाँ, लिया जा। जा, खुश रहा। चलो। जा, अब राज करा। जा, कुल परेशानी दूर भई, कहिए से लखत रहे, बियाह होय, होय, होय जना।